रजऊ कहाँ रहा, खाला शीतला कसम रजऊ कहाँ रहा। अखिया नींद से भरी रजऊ कहाँ रहा, अखिया नींद से भरी रजऊ कहाँ रहा। देखत अहा बहिनी, देखत अहा भैया बहिनी लोग हरो, जेकै मनसेधू न साथ दिए, तो वहकै दुनिया में केहू साथ दिए वाला नाहीं ना। सास, ससुर, देवराना, जेठाना, कि केहू साथ दइ दिए। बने बने पर के बहिनी सबही आय, बिगड़े पर के केहू ना है, कि केहू हुए बिगड़े पर के। एक दिन बहिनी बीमार होइ गएन का काल, मारी सब जनी मारी गदहा के हर नाथ दी। एक कुल्ला पानी हमें पियब मोहाल कइ दी हमार। एक हमरे देवरानी है दुइ जनी। ओ भतार काटी दखिनाही जवनी है। वकत हम जानत रहेन कि बड़ी सीधी साधी बा, लेकिन उ तो घुन घुन साँपी है बहिनी। बिख से भरी बा, काट लिया तो मंतर दे ना कबो कि मंतर दइ दे। यस हरामखोर मेहरारू बाय कि बस केहू दुनिया में मेहरारू न होइहैं, इतनी हरामखोर दखिनाही बाटे। काल बहिनी सारा दिन खटिया पे पहुड़ी रहेने, पहुड़ी रहेने, केहू जनी ना कहीं कि ला एक कुल्ला पानी दइ दी, पी लिए मरत यहाँ कि जियत यहाँ। सारा दिन काल हमरे पेटे मा, करिहाई मा, मूड़े में इतनी पीरा रहे कि हम काव बताई बहिनी, न जानी हमका का होइ गा रहा। बहुत दवाई कराए नहीं, जान लिया 300-400 के एक दिन में दवाई कराएन जाए के, तब जाके बहिनी ठीक भई, आज खटिया पर से उठेन। हम कहन रहा दिया केहू हमें बना खवावे का, हम अपन बनाए खा लिया जा, चाहे केहू बना के खवाए आ चाहे ना खवाए। हाँ, नाही तो। ता बहिनी आज किंचा सबेरही सबेरही उठ गएन, हम कहन लाओ पहले चहिया धरी, तो ये छुआ ले ली, तो वही लागे सब्जिया छौंक दी, तो लइ जाई बुढ़ऊ का, बूढ़ा का चहिया दे आई, तब आई तो हमहू पी चहिया। आ जाए दूनो जनी, चाहे पिए चाहे ना पिए, जैसे हमका नाही पूछी वैसे हमहू ना पूछब केहू जनी का। चाहे पिए खाए चाहे ना पिए खाए, बना के धइ दीता है, गर्ज हुए तो निकाल के पी लइहैं, आ ना गर्ज हुए तो परी रह दइहैं। है नाही तो हम केहू के मुँहे में डारे ना जाबे, भतार काटी की। ऐसे सबही हमरी ताईं खूब लाय लाय के है बा, वैसे हमहू सबकी ताईं खूब दौरी रहबे। अब काहे घबरानी है? दूध जरी बिलार माठा फूकिन के पियत है बहिनी, कहौतिया तो सुने न अबू सबही। तो हमहू एक दाँय का जहकी है, दोबारा अब पूछब ना एक्कौ जनी का, चाहे जवन होई जाए। आज तो जाना बड़की जिज्जी बड़े सुबेरे उठ गई का लागत है। ई तो मान सैत के चहिया वहिया बनावे लागी, सब्जिया काटे लागी बहिनी। बड़े सुबेरे आज उठ परी बड़की जिज्जी। जरी जाए आज एक्कै नींद में भिनसार होइगा, ना जानन कब सुबेर बा कब रात बा, यस सोइ गए जैसे मरी। सोइ के जागे न दिन खुले अबहीं के। आज बड़की जिज्जी जगौबो नाही भई, रोज तो जगायु दियत रही किंचा भई, आज जगौबो नाही भई मारे गुस्सा के मारे। कहीं होइहैं आज सोइ लिए दुनो जनी, आज जगाउब ना, यही ताईं मारे गुस्सा में आज सारी टहलिया अपना ही कई डाली बड़की जिज्जी। लावा बलाई तो देखी तो बोलत ही बड़की जिज्जी कि नाय बोलती, कल्हिया तना हमही से बोलत रही, आ दखिनाही त लड़ी रही ही। हम तो भाई नाही लड़ेने, उहे दखिनाही जवन लड़ी सी लड़ी सी। लावा बोलाए दी, बोलिहे तो बोलबे करिहे, ना बोलिहे तो कौनो बात ही ना बहिनी। वो फिर अपनी रास्ता, हम अपनी रास्ता, और का करबे? है नाही तो। ए वो बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, आज जाना रतिये उठ परी हू कि सोबे नाही भयू, हाँ बड़की जिज्जी, कि भूखान उखान रहू आज इतने सुबेरे उठ परी हू। बनावे लागू नहाए धोए के मान सैत के, आय। का करी बहिनी, एक दिन पहुड़ गएन तब भाई सब जनी के गरहना सुन के पेट भर गा, तो का करी ना बनावे लागी रतिये उठ के। हमका बना के खवा देबू, जहाँ दिन बना के खवा देबू, ओह दिन फाट के दुई टूका होई जे तोहार सबके। अरे त बड़की जिज्जी का, हम त कुछु कहबो नाही भएन तुहका। उहे दखिनाही जवन कहिस कहिस, का हमरे ऊपर कोपी बाटू एतना बड़की जिज्जी? ए बहिनी देख लेन दखिनाहू के, दखिनाहू के देख लेन काल। जवन जवन बात बोले के नाही चाही तवन तवन बात हमका काल बोल दिही। यही जान लिया कि हमरे ऐसे करेजा में सालती है उनके बात। दखिनाहू के मुँहे पे मट्टी पर जाए तो चाही भूल जाई, और भूले वाली मकई ना होई। जान गऊ कि नाही? अरे तो बड़की जिज्जी का करबू, हम तो बहुत बोले रहे, ताईं हमहू से मारे ऐंठ गई दखिनहा। तो का करी, हम तो कुछ कहेन ना बड़की जिज्जी, जवन कही तवन वही दखिनहा कही ही बड़की जिज्जी। हम तो समझती नहीं कि हाँ तू कलिया बीमार रहू, तो खाना वाना देन, पानी देन, लइकन सब कपड़ा लत्ता धोएन चाटन, तो का करी? करी आखिर? अच्छा चला हो बहिनी, जवन भवा तवन ठीक है कही, सब अच्छा किही, अपने आगे ताय बना लेती हैं। हमहू यही पर से अब सोच लेहे ही, आँखी मूंद लेबे, दुखे सुखे फलानी केहू एक लोटा पानी ना डरिहैं। बूढ़ा बूढ़ा के चाहे जौन कइ दी, और तो देवराना जेठाना में हम छुई नाही सकी, चाहे जौन होइ जाए। जैसे हमरे मरे जे केहू नहीं ना, वैसे हमहू ना सुनब, हमहू ना मनाब। चली जाब नैहरे, ज्यादा बनी है तो। देखा बीमार है केहू, बस चली जाब उठ के हियाँ से। चाहे हमार केहू करे, चाहे ना करे, अब ऐसे करब हमहू। तो ये सब जनी यहाँ सोचा थी, मनसेधुआ उतार कइ देहे बा, तो जवन पाई तवन कही, का बोलिहैं ये? यहाँ का ना जानी हो बहिनी, मनसेधुआ उतार कइ देहे बा, तो हम सबके लात एक तरे रहबे। हमरे दू दू ठोर बेटवा जवान है, जान गयू? आ मनसेधुआ के भरोसा ना है ना हमें, चाहे मनसेधुआ रहे, आ चाहे उच्छिन होइ जाए, हमसे मतलब ना है ना। हमार बेटौने हमका कमाए खवइहैं। अब झंखा तोर सब जनी अपना का, वो जौन लड़त रही काल घुंघुटा हाव, वो झंखा अपना का, हमका ना झंखा। जौन मनसेधु के ऊपर ज्यादा घमंड किहे बाटी, उनका घमंडवा झर जाए बहिनी हो। आज नहीं काल, काल नहीं चार दिन बाद झर जाए घमंडवा, सही होइ जाए वो। काहे चिंता किहे बाटी? जवन जवन तहार मन कहा, तवन तवन कहा बड़की जिज्जी। हम तो कुछ कहे नहीं ना, जवन कही वही दखिनहा कही तुमका, बल्कि तोरे वास्ते लड़बो भएन दखिनहा से। आ जवन मन कहा तवन हमहू कह दिया, जवन मन कहा तवन बहिनी वनहू कह दिया। हाँ, नहीं तो का करी। अच्छा चला, सब बात खतम करा, जवन हुए के रहा तवन होइ गया, जवन कहे के रही जवन कह डारी सब। आ हने लिया चहिया बनाए ले जाता है बुढ़ऊ का, बूढ़ा का। आ चली हम सब्जिया काटे, छौंक दी चुरे, जानी आई नहीं यहाँ तो, नहीं तो ले जाए हम तो देबे करित बहिनी। जैसे मन कहत वैसे। अब आई यहाँ मन कहा ले जात हो दया, दियत हो तो दया, नहीं लेन जाबे। है नहीं तब तो बनाए दे दिया भाई, ये का हुआ? भाई के दिया खब हियाँ चहिया। ठीक है बड़की जिज्जी, लावा निकाला ले जाई दया चहिया तो फिर आई, तो फिर पिया जाए चहिया हम तो हूँ। अने लिया बहिनी ले जा चहिया, लिया अधिकार दे ले जा दे आवा। लावा बड़की जिज्जी लेके जाई चहिया, लावा। ले जा जल्दी के आवा बहिनी, अब आवा तो पिया जाए चहिया जानी। ललकी तो वह खान ना है ना, वह दखिनाही है दखिन मार। उहे बहुत कुकुरिया है। और इतना ना है ना, एकरे अंदर इतना दुर्भाव ना है ना, कूट कूट के भरा। जितना ओकरे दखिनाही के अंदर बा दुर्भाव कूट कूट के भरा। उ तो महापरसंतापिन बाय। मुला केहे रहे, कबो ओ झंडा के नीचे हियाँ तो बतलाब, सब दिन बराबर ना हुआ रहत है हो बहिनी, कि सब दिन बराबर ही रहत है। आज हमरे ऊपर दुखा परा बा, तो कबो वनहू के ऊपर परी। काहे घबरानी है वे? जौन कूदत हियाँ तो कूदिहैं वही लागे मनसेधु के बल पर। कुदाउब तो पूछब, अब का है बहिनी, अब काहे आई हो हमरे लगे? ये तुम्हार का पूछब ना खाई हमरे लगे, चाय पानी कुछु। भगाउब जैसे कुकुर खदियारा जात है, वैसे भगाउब उनका हम। है तार काटत, है नहीं तो। अरे हे छोटकी दुलहिन, छोटकी दुलहिन हो, जल्दी जल्दी खा लिया तरबूजवा, नहीं तो बस वो आ जाए ललकी और बड़की मोटकी, तो देख के जर बुताए, कहे अपना सब जने तरबूज खात हैं चुप्पे चुप्पे, यह मनई का कुछ नहीं पूछते। ऐसे कहा तई बहिनी, जल्दी जल्दी खा लिया तू, भले रहता है। अरे अम्मा, अब तो हम बैठे ही खात, बिना खाए तरबूजवा थोड़ा उठब, तरबूजवा खाए के उठब, जानी अम्मा, चाहे केहू जरे और चाहे केहू बरे, वैसे हमसे नहीं न मतलब है, नहीं तो। हाँ? या मोरी बहिनी, हम तो कहे न लई जाई चहिया दयाई, बड़की जिज्जी पठाई कि जाए इनका दुई परानी का चाय वाय दयाओ पी लिए, उपास बैठा हुई है तरी जून हुई है। हो देखा हियाँ तो नाश्ता हुआ था तरबूजे के बहिनी सुबेरे सुबेरे। या मोरे राम, ये तो तरबूजे के नाश्ता करत हैं कुल घरे बैठी। अहे घुंघुटहा आई बाटी, दखिनाहा यहू चली आई उठ के, ना जानी कबे उठी कि बूढ़ा बुढ़ऊ के लगे। अरे बूढ़ा बुढ़ऊ ये नहीं वाला पक्ष लियत हैं, बूढ़ा बुढ़ऊ कम ना आए ना। जात ही बड़की जिज्जी का बलाए के लेके आओ, कह दी अब चला देखा तो बड़की जिज्जी, चला देखा तो का हुआ तो है हुआ। चला देखा तो, तुहू देख लिया काहे का, नहीं तो पता लागे कि तू जनबे नाय भई, हियाँ सब तरबूज खाए लिहिन चुप्पे चुप्पे। चाय साय जाए चोर के बहा देब, चाहिए उठा के जाए, चाहे पिए कुल घरे, चाहे ना पिए। बताओ ले बहिनी, हम सबई सारी गर्मी बीतत या तरबूज आँखी से देखे का ना पाए। ये कुल घरे देखता कैसे बढ़िया लाल लाल तरबूज खाए बैठा है। अच्छा बूढ़ी, अबहीं तक का तो तू हमें कबो ना बलायो, हे कल्लू भैया हिया आवा। आज तू हमका बलायो कि हे कल्लू भैया हिया आवा, आवा तरबूज खाए लिया। और हमारी मम्मी का बलायो, नहीं तो कबो तू हमसे बोलत ना रहो बूढ़ी। अब बूढ़ी बुआ का लड़का रहे तब हमका नहीं बलावत रहो, हमका मुहात ना रहो का? दहिजरऊ तोहरे बहुत बकतही आवत है, तोहरे बहुत खाए लेते हो, तब का कानून करते हो, नहीं मारा दुइ चट्ठा, अबे सही होइ जाबा। भइया रहा, बुआ का भइया रहे, बुआ का लड़िकवा रहे, तुहका दूसरे का आब दूब ज्यादा भावत है, इधर का उधर, उधर का इधर करे में ज्यादा अच्छा लागत है। तुहें दुर्भाव वाली बकतही इहे आवत है, बस नीक चीज ना है। अच्छा हे कलुआ, खा ले नहीं मारब दुइ चट्ठा, छिपाई मार के तरबूज खा ले, भाग के जा खेल कूद। हियाँ अम्मा के बैठ के भुकाव न, नहीं बहुत मारब अब तही का हम। अब जाई पहिले बड़की जिज्जी का बलाए के ले आई तो बताई। कहती चलो देख लियो अपने बूढ़ा बूढ़ा के करतूत दखिनहा के। हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, अरे हियाँ आवा तौ, हियाँ आवा, एक ठी काम बाय। हे भगवान, ई लड़की न जानी का करे ताए गोहरावे लागत है। कराही धरे यही चूल्हा पे जात रहेन सब्जी छौंके। आवत ही बहिनी, रुकी रहा, आवत ही। कवन इमरजेंसी फाट परी तू एक लागन गोहरावे लागत हो? देखती है बड़की जिज्जी, देखती है, पठायु जा चाय दे आवा, हियाँ काट काट तरबूज खावा जाता है। पठायु कि जा चहिया दे आवा, कुल घरे पी ले, नहीं मर जइहैं। अपने सबका सारी गर्मी बीत जाती है, सारे का एक तरबूज ना मिला खाए का। ये कुल घरे तरबूज देखतिया ले ले कटोरा बैठा है खाए भर भर थरिया। अरे ललकी, ये सब तरबूज खात है दलिद्दरवा, देखत है बूढ़ा बुढ़ऊ, ई घुंघटाहू पहुँच गए बा यही में। या मोरे राम, ई तो लागत है बाजी मारती है का? बूढ़ा हनका अपने उंगली पे नचावती है, हमें तो ऐसे लागत है बहिनी। अहे बनवारी की माई, अब दुइना पतोहिया देखिहैं तो गुस्साबो करिहैं, कहिहैं हमका दिया ना बे बूढ़ा बूढ़ा तरबूजवा, अकेले सब खाई गई। खाते बनवारी के बाबू पहिले अपने सबके पेट भरते, तो ये सब खाती दुइना वही बाद में, उनके दुइ जने के हड़िया ना भरे। जाए अपन चाहे खाए चाहे बैठे उपास करे, हमसे ना मतलब बा, पहिले हम खाई तो वही लागे बचे कुचे तो दे दिया, ना बचे कुचे तो नहीं, नहीं तो। राम धे कहत ही बनवारी के बाबू, आज त लागत है दोपहर भरे के फुर्सत ही है, तरबूज खाए लेहन। आ दोपहर ले चाहे खाना मिले चाहे ना मिले, अल्लू 8 बजे आए खाना पानी है, नहीं तो सब जनी के 10 बजे ले चाही का लखी, पानी का लखी। तरबूज खाए लेहन लागे धरे रहे चुप्पे से। अब जात ही करब कार, चाही बनावे चाही बैठ के सोवे, हमसे मतलब नाय ना। दोपहरे के ताई बना रहे खाना तो बना रहे, नहीं आधा धइ लेबे में से फिर खाए लेबे, है नहीं तो। हाँ, हाँ, खा लिया बूढ़ा, खा लिया, नहीं काहे कबो पाओ आँखी आँखी देखे बाटू ना देखे बाटू तरबूज। खा लिया बूढ़ा टूढ़ा, और घुंघटाहा के शरम नाय लागती है, लिहाज नाय लागती है। आन कहो तो बूढ़ा सहूर बताओ, देखता कैसे बैठी हैं बूढ़ा के आगे बा लइके थरिया। जा मेहरारू ना है, तू ना कटिन ये हुआ आई बाटू। तू पतवाह ना है, बिटिया है बूढ़ा बुढ़ऊ का। तबे तो बैठी है लगे खाए, दोनों परानी के साथे।